तुरंते थोड़ी कोऊ के दुआरे चढ़ाई करे चला आई। साय मिली है साय। ओखा पूरा विश्वास है कि ओखा मनसवा तो कुछ कही ना। अकेले बड़बड़ा रही, अकेले पाके मार पीट लेबे। ओखा मनसवा त बइला है, पर वो अपनी मेहरिया के हाँ में हाँ मिलावत है। मगर ये आदमी कौनो काम का नहीं है, सिर्फ नाम का आदमी है। इतनी लड़ाई हुई गे, पर यह बंदा के कौनो फर्क नहीं पा, ठूठ का ठूठ बना बैठ है। भाई बोल कैसे दें, बुराई हुई जाई, बेलहराए का न मिली ना। बेलहराए खातिर तो प्लाट देवावा गा है, पता है ना कि आदमी अधबैला है, अपन सेटिंग चलत रही। मेहरी में लड़ाई हो रही तो हम का बोली? लेव, चूड़ी पहिन लेव। आँखिन का पानी मर गए है कि आँखिन में माला छावा है? ओखे मनसवा से ज्यादा बही गए हो का? ये आदमी का सिर्फ हमार बोल खराब लागत है। जब हम कुछ बोलत हन तो फिर या का कही दीन हो या का बोल दीन हो, का घर वाले का बाहर वाले, जेखे जो मन में आवत है बोल के चला जाते हैं। हमका पता नहीं चलत है कि हम ये आदमी की तरह भी हैं कि के तरह भी हैं।